कैमरा वाले भैया, तनी अच्छे से फोटोइया वोटोइया खींचो और तनी बढ़िया से कैमरा वैमरा ई हमरन के वीडियोवा बनायो। बहुत बढ़िया वीडियो आवत है जब सदिया वाला, बहुत नीक लागत है सदिया बियाहवा वाला कैसेटिया देखे के। यही मारे हमरे सब आए के स्टेजवा खड़ी होइ गन कि हमरे चारों जनी के वीडियोवा बनी जाए। अरे चुप कर रे दखिनहिया, ते बड़ी फूहर है, मने जात जनाए है। यह कहत है कुल बड़ी गंवार है, आइ के स्टेजवा फोटो खिंचावत है, वीडियो बनवावत है। निहायत बाटी बहिनी, तू तो मार के सबका बेइज्जती कराए हयो। आ का चटकीला बहिनी, तू का और मने एतना क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगावा गा है, आ एतना बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरा गा है, त मने वीडियो में ना आई त कवन फायदा, कवन फायदा? हैं? जे देखी ते भला पूछी तो कि ई के हुए, ऊ के हुए, वीडियोवा में। ऐसा जानती हूँ, हमरे भौजी कई बियाहवा माई उनका बहिन रही, ऐसा वो वीडियो कैसेटिया में खूब आही, खूब आही। त हमरे सब नाई चिन्हत रहन, त हमरे सब पूछबो किहन कि ई के हुए, ई के हुए। अरे हमार बहिनी, जहाँ देखो तहाँ वकर वीडियो कैसेटिया में आए बाटे वीडियोवा, त उहे देखे रहन। यही से हमरो सब आइ के खड़ी होइ गयन कि तनी हमरन के आइ जाए बढ़िया से। अरे तन्हन त मार के गोहार मचाए है, ऐसे खड़ी रहो, अब सबका बढ़िया बढ़िया वीडियो बनी जाए, बढ़िया बढ़िया फोटो निकल जाए। तहरे सब जनी त गोहार मचाए है, का सोचत होइहैं भैया बाबू लोग? सही कहियो बड़की जीजी, ई दखिनहिया आ ई चटकीला, जहाँ रहत ही तहाँ आपन जनाए रहत ही। यह कहिया कुल निहायत देहाती भूत चढ़ी हैं। देखा इन्हन के तनको ई लाज हया नाई बाटे। अरे यस रहा तो चुपाई मारे खड़ी रहती हूँ। यह होत कि दुल्हा दुल्हनिया कई आही आशीर्वाद दिए, अबे आशीर्वाद दे के चली गई हैं। त इनके सब जनी जात जनाए हैं कि देखा वीडियो कैसेट आ वीडियो फोटो बनवाए आए हैं स्टेजवा पे। हाँ रे ललकी, सही कहा थे, इन्हन के साथे कहूँ नाई आवे लायक बाटे। अरे हे बड़की जीजी, हई देखो दुल्हनिया दुल्हवा कैसे खड़ा होई के मियर मियर के फोटो खिंचावत हईन। जरा जाए, एक ठो हमरन के जमाना रहा दादा, ना वह हमार चेहरा देखत रहिन, ना हम उनका चेहरा। हियाँ पकड़ी पकड़ी फोटो खिंचावत हईन, जरा जाए। वनका पकड़ के, वनका पकड़ के, इहो एक ठो जमाना आइ गए कि नाई बड़की जीजी? अरे बहिनी, अब उहे जमाना में आइ गए है, तब का करबो? अब ना फोटो खिंचइहैं, ना खड़ी होइहैं, तब बाद में का देखिहैं वीडियो कैसेट में? अरे अब तो जैसा पिक्चरवा में कुल हुअत है, वैसे अब जान लो गाँवो देहातवा में हुअत है। जरे जा शहरवा में उतना नाई, लेकिन देहातवा में और कुल, अरे उहे बिल्कुल से सीरियलवे वाला किसिम बाय, गौवन के मेहररुअन के। लेकिन चाहे जवन हुआ, हमार बहिनी दुल्हवा दुल्हनिया बिल्कुल राम सीता यस लागत हईन। यतना बढ़िया जोड़ी बाटे, नजर न लागे हमरन के, जुग जुग जिए। सही कही चटकीला बहिनी, नजरिया हटते नाई है दुल्हनिया दुल्हवा के चेहरवा पर से। यतना सुंदर मुंदर, जौन कहा बा जोड़ी ऊपर से बन के आवत है, तब सही बात बा। देखत है जैसे राम और सीता के जोड़ी। हाँ बहिनी, उ त सही बात बा। अरे कही त बा, तनी भर डांस वांस कई के यहाँ देखाई दियो, मार के खड़ी है सब जनी। अरे बड़की जिज्जी, जवन कपड़ा हमरन के पहिरे हयन, या पहर डांस न फांस हुई, जानू, आ का या पहर डांस वांस करबू? हमरो मना करत बा डांस करे के। हे भौजी, कहित बा ना, चलो कपड़वा चेंज कर आवा जाए और तनी भर आए के स्टेजवा पे ठुमका लगाई दिया जाए। का कहत हयू? हाँ चटकीला बहिनी, तू तो हमरे बतिया के ही लाज रख लिहू। हमारो मना करत रहा कि तनी भर नाच दिए, ठुमका लगाई दिए। यही बात पे चल चलो, सब जनी कपड़ा बदली आवा जाए और नाच दिया जाए। चलो तो यम्मन कौन बात बा, चलो झटपट बदल के आवा जाए, नाच दिया जाए। यनहू लोग का सोचिहैं कि हाँ, ललका, दखिनहा, चटकीला और मोटका जिज्जी हमरे बियाहे में डांस किहे रहिन। हे डीजे वाले बाबू, तनी गाना बजाई दियो, हमरे सब नाच लेई। डीजे वाले बाबू, जरा गाना बजा दो, डीजे वाले बाबू, जरा गाना बजा दो। लागत है। हैं, अच्छा तो है भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लाग गए होई तो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर लियो।